अरे राजा, अच्छा आया ये। कर राजू नहीं ते, ई गलत होत हो। जो तोहार पाँच आवत हो, काहे छह भगावत हो, तू ई बतावा। का गलत होत? ई कंप्यूटर है, ठीक है? उल्टा सीधा काम ना करे। ए, चल खेल। रे, हमरो खेला, हमरो। चुप रहते बे, मूड खराब करते। ते पैसा हारत है, हमरो खिलाओ, हमरो खिलाओ। पीछे बैठा रहो। चल रे, खेल। ए, गोड़ हेर कर, गोड़ हेर कर। काहे के? खेले ही लागे भाई, जौन हो गए। ए, ए, उठा पहले। का? यहाँ का ना हो, यहाँ होबे न करे। राजू, यहाँ फ्री में थोड़ा ना था। 5500 रुपया के मैच लगे जाने। 5500 रुपया हो, 5500 रुपया खोत हो, 500-500 रुपया हम हो, अपन हिम से पहाड़ देते हैं। ना, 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 ना। एकदम पगला गुला ये का? गेम चालू हो गया भाई साहब, गेम चालू हो गया। दुई गोटी हमार लाल, दुई गोटी इनकर लाल, जाने? चला और बैठा। गेम खत्म हो गया, खेल गेम खत्म हो जा, तू सब दोनों जने खेल ले जा, पर हम अपन मोबाइलियो न देब। अपन मोबाइल तो अपने गाड़िया में नहीं। हाँ। अपन मोबाइल ये दे। ए, हम मोबाइल लिया है। अब आए हमने चल रहे, ए मन 500-500 रुपये हमने खेला जाए। हाँ, चला, हो जा, बैठा, जा। चल, चल। खेलो तुम लोग। गाड़ी में लग जाऊंगा। चला। खेल जाए, हम लोग रही लागे। तो का करी जाए? आओ, आओ, जो हमने खेल जाए, लेकिन भूई ना होई, रुका रहो, सब बैठा रहो, खेल ले, तभी खेलिए। अरे, तनका हमरे ऊपर आ सोहरिया चलते कहाँ है ने? कुकुरी मतिन सारे हाँफत हैं एकदम ऊपर चढ़ के, हो रहा? कैसे ना तूने मजाक खाने पैसा लाग हो यार। अरे राजा, मालिक का फोन आएगा। का रे? अपन काम करत होने झांका। चल यार, जा झटा। हेलो। हेलो। फोनो का नहीं उठा रहे थे? हेलो। हाँ जानू। फोन क्यों नहीं उठा रहे हो? अरे हमार करेजा, का बताई, जौन हउए लैट्रिन में घुसा रहे 4 घंटा से, हमार पेट गड़बड़ रहा। अब मोबाइलिया रही बाहरे, तबे उठाए ना। चल यार, ये का ओकर बात सुनत है, चल। और बताओ। फोन लगा, सब लैट्रिन में घुसे हो, पेट में दर्द हो रहा है, ये तो आपको बहाना हो गया, जाके दवा ले लो अगर। कैसे यार गोटिया ना बढ़ा देते यार, हे। तुमने आराम से खेला यार, बतियावे हम नहीं। ज्यादा अगर भाई बात करके लंबे चला, ठीक है? पहले मेरे से बात करो। अरे कुल पगलेट हैं सारे, जो खेली रहा है। हाँ, और बतावा कैसे बाटू? मैं ठीक हूँ, फोनवा नहीं उठाते इसलिए गुस्सा आ जाता है। अरे हमार करेजा, बतावत है ना, 4 घंटा से लैट्रिन में घुसा रहे, अब तू जब फोन लगावत तब तोहार फोन हम तुरंत उठाई थे, कब ना उठाई थे बतावा। अच्छा जानू। और बतावा जानू। और ठीक है, कह रहे हैं कि मुझे कुछ चाहिए। का चाहे? हेलो, मुझे ना बोला। 1000 रुपया चाहिए, भैया की शादी पड़ी है ना, तो शॉपिंग करना है। 1000? हाँ, 1000। अरे, जब मांगते ही रहू तो जौन हो 2-4, 10-20 हजार मांगे हो, तू जौन हो 1000 रुपया का मांगत हो? जला जब जरूरत पड़े जौन हो 10-20 हजार रुपया मांगू, बाद में जौन हो ले लू 10-20 हजार, 1000 रुपया का लेबू? नहीं जानू, आपसे मैं हमेशा मांगती हूँ पैसे और आप दे देते हो, मुझे सिर्फ अभी 1000 रुपया चाहिए। अब चाहत रहा? हेलो। अरे करेजा, तू काहे टेंशन लेत हऊ? तू खाली कहात सही, तोहई बदे हम लपक के जौन है बदरे में तरई तोड़ लियाई, बुर्ज खलीफा नोच के तोहरे हाथे धई देई। तू खाली कहा करा बस। करे? नहीं जानू, मुझे पता है आप ला के दे दोगे, अभी सिर्फ 1000 रुपये चाहिए मुझे। अगर पैसवा जौन हुए माने बाद में भेजी तब? नहीं, मैं अकाउंट भेज रही हूँ ना, उसमें ट्रांसफर कर दो। चल अच्छा ठीक बा, भेजा। कौनो इमरजेंसी है का? अब कह तो रही है ना कि भैया की शादी पड़ी है। अच्छा, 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 अच्छा। कौने के सदिया पड़े? अब कौन भाई है तोहार सार? कौनो का, माने बड़का भैया, छोटका भैया, केकर सदिया पड़ी है? जो मेरे से बड़े हैं, उनकी शादी पड़ी है। पहले आप पैसे भेज दो, फिर मैं बात करती हूँ। चला, अच्छा ठीक बा, तू जौन हो अकाउंट नंबर भेजा, हम तुरंत तत्काल एकदम पैसा भेजत ही। ठीक है, बाय जानू। बाय। तेरी इधर की क्या थी? पाँच मंगावत है, दो ही आवत है। 1000। ना, ना, हमरे लगे पैसा ना है। हमार मेहरारू मार खेत दे बगीचा में बेलना कहीं। हम भाई पैसे से ना हमरे लगे ना, पैसे से देबे नहीं कर। अरे, ना भाई, पैसा ना, छोड़ा, हटा जाए। छोड़ यार, चला अपन देखा मुकेश, जब जब मांगे तब तब हमें पैसा दिए है। हाँ। ठीक बा ना? दे दे, 1000 खाली दे दे। और जौन तू पैसा पिछले दे है ना, कुल जोड़ तोहे हम दे दे 2 दिन बाद। पहले पिछले दे दे, 1 रुपया न देबे। तेरी जात के दिमाग दे दे, अरे। अरे यार, कह दे 1 रुपया ना, ना जाटा, 1 रुपया ना मिले। ना, नानो, नानो से मांगा। ए, ए, 1000 दे दे यार। चुप, चुप, चुप सारे, नहीं तो एकदम। 1000 दे दे। तैके सारे 1000 ना, 1 रुपया न दे सारे। हाँ। अगले दइया उतना पैसा दे रे, 1 रुपया हमार देहे? हाँ? पहले वाला पैसा दे, तब देब। 1 रुपया न देब, तै आपन काम कर। पहले खेलते हैं। यार देख, ना देबे? ना देब। जवन ले, उहो न देब। हाँ? हाँ। गड़िया म हथवा डाल के कुल निकाल ली। घंटा लेबे बाबा जी। 1000 रुपया हमें अगर आज दे देबे, तो तैके हम 2 दिन बाद जौन है पूरा पैसा दे देब, जौन पुरनका ले उहो। और ना देबे ना, ना देब, जौन करे के कइ लिए। देख, अबहीं पहिला वाला हमार 3000 लेहे है, अबहीं 1 रुपया में देहे ना है, उहो लेबे, और जौन ई मांगत है ना, यहू भी ना मरवाइब भाई, चला। ए, चल, खेल, खेल, गाँव में। खेल। भोनू भैया, ये तोहरे की नाई आदमी जौन है कि बा ना यही गाँव जाने। भाई साहब, केउ देहे बा चाहे ना देहे बा, लेकिन जौन हम जब जब तोसे पैसा मांगे तब तब देहे। देखा भाई साहब, लौंडिया है बिना पैसा न देब हम, ठीक है? अगर केहू बेराम रहा, वह तर तबीयत खराब रहा, और बिना हम खड़ा है। हाँ। लेकिन ई कहा लौंडिया है बिना पैसा दे भाई साहब, ना हो पाए हमसे। देखा, जब जब मांगे तू पैसा दिहे है, और कुल तोहार हिसाब कुल कितना? देखा, एक दइया 3000 रुपये दिहे रहे, फिर 2000 रुपये दिहे, ना? हाँ। एकरे बाद फिर 1500 रुपये दिहे। हाँ। कितना होत कुल? तीन दुई पाँच, पाँच एक, कितना होत? 6, 6500 रुपया होत ना? 1000 रुपया और दे दे। पछिला देहे ससुर के, हाँ? चापे जाता है। पहले हमार बतिया सुना। तोहार कुल 6500 होते ना? हाँ। 1000 और दे दे, बस 7500 हो जाए। ठीक? सुना, पहले हमार बतिया सुन ले। हाँ। परसों जौनो हमार लगी बा नौकरी, ठीक? और जाते ही मार हुआँ पहले 20,000 रुपया एडवांस ले। और तोहार कितना है? 7500 रुपया, ठीक? हाँ। 7500 रुपया लिया के पहले तोहरे जौनो घुरेस दे, माने तोहे पहले दे दे। परसों हो। तब तो तू कमाबो करबे। और का, जब नौकरी लगी राजू, 3 दिन बाद दोनों चाप हम चाप कमाब जौन हो गई। अब जानत कितना पगार लगी बा? हाँ। 45,000 रुपये महीना। ए भोनू, ए झंडू मंडू कामे से हम ठीके ना ले, ठीक है? 1 रुपया देब ना हम। ए, हाँ। 1 रुपया जिन दे सारे के, हमसे लेवे के रहा जब पैसा ना, हाँ। कहा है 50,000 उनसे लेबे, हमें नौकरी मिले वाली है, 1 रुपया जिन ले, अबहीं तक ले सरवा एको देस ना हमार। हाँ, 5 साल से उनका नौकरिये मिलत नहीं। हाँ। चला, दूसरा लगाई। दे दे भैया, समझा कर। पैसा तो बा, हमरे पास बा, मेहररुआ के पास बा, लेकिन ई लौंडिया है, बिना पैसा ना मिले भाई साहब। जा। चला यार, चालू कर। ए भोनू। का है? भगवान कसम, जौन अगर 3 दिन बाद तोहे हम न दे देत, हमार जौन हम नाम ना है। और 3 दिन, कितना दिन पार हो यू? पुरनका पैसा दे है? ए भाई, तू यहाँ कबाहट कराया है, तू मनई मतिन जा, हमने खिला दे, जाने। तू जाते तोरे मेहरारू से मांगा भाई। हाँ, जा हमरे मेहरारू जा मांग ले, हमरे मेहरारू से आने जाता है। हाँ, एकर मेहरारू जब एके देबे ना करे, ते नहीं दे। चल, चल, जा। मांग ले तब। अरे भाई साहब, उ ना दे, जब उ हमार ना हो, तोहार कहाँ से होई? हाँ? मांग ले तब। जबरी मांग लेबा का? उ ना दे, जबरी मांग लेबा तू? जाई मांग ले कि नहीं? उ देबे नहीं करे का, तू मांग ले? जा। नहीं, माने खाली कह दे, जा मांग ले, जाई मांग ले। जा मांग ले। ए राजू, तोरे जितनी दम हो ना, जा लगा के मांग ले, जाने। वो हमने घरे में हलाई ना देते, हमसे माफ। हाँ, सुनत है। जवन पैसा तोहरे मेहरारू से मांगब, हाँ। वो एक चवन्नी तोहे उमन से हम देब ने। हाँ? हाँ। जब तू मांग लेबे तब न देबे। हाँ, सही बात। जवन हम पैसा मांग लेब ना, हाँ। ओका तू भुलाई जाओ पैसा, माने हम तोहे देब ना, जवन तोसे ले वही पैसा तारी। हाँ, हम भुलाई जाब। जा, ठीक है ना? हाँ, जा। जा, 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 जा। बाद में जिन का है। हाँ, जाओ। ठीक। चलत है। पागल सारे नहीं थे। चल यार। ए, हम हो जाती घरे रे। चलती खाना पीना खा, आराम से तब के। जय राम भौजाई। जय राम। बड़ा ढील उल हेरत हो, ढील पड़ गयन काय करे? हाँ, पड़ गयन तो खोजत है। ओहो, ई तो कुल कुकुरे वाली जौन हउवे कुटकी है। अब देखबू हइया न छोड़ देबू जौन है कौनो कुकुरे के लगे जाई बैठी होए, आपन कुल चढ़ी गई न करे ऊपर कुटकी। हाँ, सही कहा था। और भौजाई का हाल बा? आपन तो ठीक बा, तू बता तोहार हाल चाल कैसे बा? अपन अब एकदम चकाचक बा जौन हउवे। बड़ा दिन होइ गया, हमके तनी चली घूमे आई, देखे आई, जौन हो मिले आई, भैकड़ा से कहाँ बाटेन, देखात नाई हैं। गए हैं उधर ही रच के घूमे टहरे। हमेशा घूमते ही रहते हैं, शायद एकदम बहल्ला होइ गए, घरे नाई रहते हैं का? बहल्ला काहे कहे कि गहन घूमे? अरे हमार कहे के मतलब जौन हो, जैसे तू अब घरे अकेले ही हो, अब जब आवा तब जौन हो घूमते ही रहत है नो। अरे घरे दुआरे रहे के चाहे, के आवत बा, के जात बा। हाँ, तो घूमे के आते तो का बहल्ले सब नजर आवत है। तू हमरे बात के बुरा मानत हो। हमार कहे के मतलब उ नाई रहा, हम बात के चलन कहत है। अब भाई, भले से कमाए के आई गया है, लेकिन कुछ समय जौन हो मेहररुआ देख चाहे, हैं? गलत कहत है? सही ही कहत हा, लेकिन तब? बहेल्ला कहबा ठीक थोड़ी ना है। नहीं, बहेल्ला, माने हमार कहे के मतलब उ ना है। अब भाई कमाए के आए, एक तो खुदे 4-5 महीना बाहरे रहेन, अब आए होते न थोड़ा जौन हो तो हम समय देते न, ठीक रहा न। के समझावे, बैठे बैठे उब गए रहन त गए ना अपन घूमे टहरे, का करबे। लेकिन भौजाई एक बात बताई? बोलो। तोहरे जगह अगर कौनो दूसर मेहरारू रही होत ने, तो ना कतई बाहरे जहाई न देत। अरे भाई, जब जेकर आदमी 6 महीना बाद जब आए घरे, तो ओकर मेहरारू ऐसे घूमे दे गाँव के बहेलन के साथे? लेकिन भाई, तोहार तो बतिये निराली, बड़ी जिम्मेदार हो तू भौजाई। एक बात बताओ, अब हम सबकी के नहीं होए, ये आदमी के अपने कारण ताला में बंद कई धरी। अब आई हैं, बैठिए उठिए, रच के चार जने के बीच में जाइए आई हैं, 6 महीने बाद आवत हैं, तो वो हम रोके रही बतियात है। उहे कहत है ना, तोहरी के नाई जिम्मेदार हमें लागत केहू बा नाई है। जहिया से आई है उ घरे पूरा जिम्मेदारी। ननद फनद जौनो पहिले चली गई रही, तोहार जहिया से आई है जौनो वह काम धंधा और कुल मेहरारू देखत है तोहरे आगे पीछे के जौन आए, मुँह खोल के जौनो कूदे चालू कर दिहिन और घरे में लुक्की लगाए झगड़ा कइ के अलगौझी कइ दिहिन। अब देखा, हम सबकी के नाई न होई कि हम चली लुक्की लगाई का हेन तेन, हमें अपन परिवार जोगावे के बा, कुछ नाई। एकर जानथू भौजाई क्या बात बा मन? का? पढ़ी लिखी हऊ ने। और का? अरे माई बाप जौन सिखान पढ़न, और जब जौन जेकरे इहाँ सिखाए जाए उहई ने होए। अब हमरे इहाँ जौन सिखाए हम करत हई भाई। उहई बतिया हो ना भाई, पढ़ी लिखी हऊ और पढ़ी लिखी हऊ भाई, उतना ज्ञान बुद्धि हऊ ना। अब यहाँ कुल आवत है ना, अनपढ़, अब ते मान लो ना, अब घूमे चालू कर देत हैं और अलगौझी बिलगौझी कर देत हैं, जिम्मेदारी लेते ही ना हैं। भाई तू पढ़ी लिखी हऊ, उतना भाई बुद्धिमान हऊ। और एक बात भौजाई और, का? हम्मे लागत ना, ओ, ता नैहरवा कहाँ है? अरे, हमार नैहर डड़वा बाटे। ओहो, भुलाइ गे, तोहरे हम गए रहे बियाहे बराते। अच्छा। और जानथू? हाँ। तोहरे जौन हउवे बाबू और भैया, एक नंबर का आदमी हन भौजाई कसम। और नहीं। ऊ खातिरदारी करे रहन तोहरे बियाहे में, आज तक नाय भुलात। भुलाबो न करबा कभो। तोहरे बियाहे में बतावा, इतना बड़ा बड़ा छेना सरवा बना रहा। छेना है, लड्डुए नाय पाए रहा का? पाए रहा लड्डुए, लेकिन छेनवा खाए, हमार छेनवा खाए जौन जियरा भर गया। लेकिन भौजाई जानथू? का? तोहरे बाबू के ने एक नंबर के व्यवहार। हमार जहाँ तक उम्मीद है ना कि तोसे ज्यादा व्यवहारिक तोहार बाबू है। अरे नाही, बहुत बहुत उत्तम है, इतना उत्तम है कि हम का बताई, पूरा गउँवा उनका जयरामी करत है, इतना उत्तम उनकर स्वभाव। उहई बतिया ना, और उहे कुल प्रभाव जौन है तोहरे ऊपर पड़ा भाई, तोहू जौन है उहे कुल अपन जैसे माने जौन सिखाए पढ़ाए न, ओहि हिसाब से तोहू हऊ। अब का कही? ई कहत है भौजाई। का? बड़ा जौन हो कोई परेशानी रही है। एक जगह जौन हो माने एक जने पैसा लिए रहे है। हाँ। और वो कहे रहे जौन हो भाई 2-4 महीना बाद दिहे, लेकिन आज हमें कहत हन कि जौन हो गई पैसा हमारा तत्काल ही दे दे। अरे एकदम। एस केस कहत हन? एकदम। आज जौन दिन कह रहे हैं, ओही दिन लइहे, जरूरी थोड़ी बाटे तुरंत ही लइहे। तो बड़ा परेशान है। तो का भाई? बा का भौजाई का बताई, जौन हो बड़ा दिक्कत बाटे। और सोचे जौन हो चली भौजाई के लगे जौन हो गई, लेकिन भौजी एक बात बताई? का? छोड़ा जाए पैसा कौड़ी वाली बात। अरे नहीं, नहीं, भाई पहले जौन तू हो बताओ, पैसा कौड़ी बताओ, कितना देइ बाटे? 1000। 1000 बदे कुत्ता इतना सुनाई दिए ना? अब यह पैसा के नाते व्यवहार खराब हो गया था ना, कहाँ जौन हो गई, चला भाई जब तोहरे होए तब दिहे। अब आज जौन हो कहत है, "नहीं, हमें आज का आज चाहे पैसा।" अब बतावा, कहाँ से लिया के देई? अब कहाँ से लेके देई? अब हमरे लगे पैसा हम देत हई तोहका। और सुना, केहू के इतना सुना जिन करा, जाना, और पैसा वैसा जिन लेवा करा केहू से। अब बताओ, कहे रहे जब 6 महीने बाद, तो आज काहे मांगत हैं? एका नहीं पूछे? कहत है, "नहीं, हमार पैसा आज चाहे, चाहे।" हमके भाई जौन हो कहे रहे। ऐसा मने कि पैसा में नहीं दे, चाहे सही बताई थे। अब ये बा भौजाई देखा, अब तोहरी के नाई के समझदार रहे तब ते। समझदार रहे। बड़ा परेशान है भौजाई। अच्छा, भैया, हम लेके आवत है, ठीक ना? देखा, अरे भैया जान जान बिगड़े। अब भैया का कहीं, भैया कैसी तैसी, भैया कुछ न कहिए, हम दे देत है। अब भैया से हम समझ लेबे, तू ही रहा, हम लेके आवत है, ठीक ना? ठीक बा, अच्छा भौजाई। बहुत परेशान हो सही में, तोहार मुँह देख के हमरा इतना तरस आवत ना। हला पकड़ा, और 100-110 नोट बा लिहे रहा जाना, और जाए के ओका तुरंत दे, ओकरा मुँह फेंक दिहे। भौजाई, एक बात बताई? का? तोहरे क नाई औरत एक गाँव में नाई है। अब रहे तो औरत एक गाँव नाई है, हो रहत करे, जा पहिले ओका दे आवा। एक आखर कहे तू बतावा, हमें पैसा दे दो। 1000 रुपया बतावा, तू तनी भरे में दे दो। एक बात जान ला भौजाई। का? चाहे तोहे जवन काम परे, आधी रात काम परे, तुरंत हमरे लगे तू फोन लगाऊ, आधी रात के हम हाजिर होइ जाब। ठीक है, हम फोन लगाऊ। और भैया चला जाए, कौनो काम परे तोहे, तुरंत बोलाइबू, तुरंत आइब, हम रोज हाजिर रहब। ठीक है, लेकिन बताया जिन केहू से, जाना? हम एकदम टेंशन जिन ला भौजाई, केहू को बताइब, केहू बताइ देब, उन्हों आइके मांगी, अब फलाने के पैसा दे रहू जो न हुए। हाँ, तो ठीक है, जाओ, दे दिया, बताया जिन केहू से। ठीक। ए, मस्का ढेर जिन मारा, निकरा, जा। उन्हें दे, चला निकरा, जा। हाँ? मस्का ढेर जिन मारा, निकरा कहा के। आए हैं पैसा, हमें ना दे तू। जौन बात भर है, बात ही कर रहा है, ले ले। ये क्या हो रे? हाँ? कौन बात है, किस कहा था? कैसे पैसा दे? अरे देखत नहीं, लड़की कितना परेशान रहा, दे दिए का भाई? हमें तो लागत तू सबसे ज्यादा परेशान लगत है। का परेशान है? आखिर वो बेचारा परेशान रहा, दे दिए। जब हम पैसा 2-4 दिन में। पहले सुन, जब हम पैसा मांगे, कैसे पैसा तैसे ना निकले, हाँ? तू कमात हा, वो लड़के कहाँ जाए, कैसे मांगे? अरे वो अय्याशी करे आता है, लवंडिया बाजी करे बिना पैसा मांगे तू। हाँ, देख ले, इतना सीधा साधा लड़के बताई दे पैसे मार बतिया। बाबा जी घंटा दे दे, 10,000 रुपया दे, ससुर कबे नाम ही ना लेहन देवे के। 10,000 रुपये दिए है तू को? ए, ए, तो इधर ही देखा, 10,000 रुपये का एक महीने पूरा पगार उठाई दे दिए। हम मांगे तो हाथ पैसे ही नहीं, हे नहीं, वो नहीं, हेवा दे दिए, हेवा, हेनवा ढेकनवा हमका पढ़ाई देत, हाँ? 10,000 रुपये दिए। चलो तो घर पहले, चलो तो एकदम भर के अपन गाड़ी में चलो।